तो लागत है घाम लागा लागा, खटियो उठाए चली जा। ये घमवा में बैठी है, हाँ? अरे बुआ, अबे अउती नहीं आएगा, कब आऊगा? वहाँ वहीं रुक गए रहे बगलिया, वहीं घरा में जौन यहाँ नहीं, वह दुल्हनिया रोक रहे रहे, तो एक बतलात रहे है। अच्छा, दुल्हन आई का? हमार दुल्हन नाही, तू तो हमरे दुल्हन बरे परेशान ही यहाँ, बढ़िया यहाँ। इनका तो दुल्हन, दुल्हन। हमके कहिया ना आई हो, आए बियाह में आई एक आधी साड़ी एक तो हियाँ बैठाई दे है मुतनौरी, हियाँ से गंधाता गइयन हगे यहाँ, कुछ पूछे के ना, नरक बाबा, ई नरक में लाइके बैठाई दिहु। बुआ, हमरे हियाँ ऐसन है, ये है तो का बताई, बतावा। एक आध दिन अपने हियाँ बोला, मऊ तोरे हियाँ देख ली। का करे हमरे हियाँ जाबू? इनका का पता हमरे हियाँ घुस जाता नरक। अच्छा। अब तू का जब भी कहा कि अपने हियाँ बोला, तब भी कहा तू का करे हमरे हियाँ, वो अबे तक तो हम घरे नहीं देखे। का करे देखबू हमार घर दुआर, हमार घर दुआर जो ना ठीक है, तोहरे से तो ठीक है यह। अब बियाह ना करती है बेटौना का? तू बेटौना के हमरे बियाह बरे परेशानी है। चली बियाह कइ दी, जैसे सब ले ले अलग, हम वैसे उहो लेके अलग होइ जाए। देखत गया आजकल के जुग जमाना, अउते मान लेके अलग होइ जात है। अरे तो का जिंदगी पे ऐसे ना रखबू का? हम अपने बेटवा ऐसे रखबे, सबकी तरह ना रही। देखत है आजकल के मेहरारू, अउते मान घर दुआर लइके खेत बारी अलग होइ जाइए। तो हमका के बनाई नाई करे के रहन ही, जब इतना डेरात यह तो। तू का करे आऊ हो? तो हमरे अम्मा इस तरह नहीं है, तोरी तरह ना सोचती। हाँ, हमरी तरह ना सोचती। देखत है यारी बगल ना, यही बरे तो पैसन कहत ही। सबके सहुरवा देख लिहे हम। सब इतनी नीक नीक यहाँ। एक तो चला घरा में मार घाम लागत है हमरे। चला ठीक है, चल। आवा बुआ, बैठा। चुप रह तू, तू गजब मेहरारू हा। हगनौरी से उठाऊ तो हियाँ लाई के नरियौरी में बैठाई दू। आवा बुआ, तोका हम कहाँ बैठाई? पेड़ नीचे चिड़िया उड़िया हगे सीधे मुँहे में गिरे। भगवान रे, तोरे मन के कुछ होत नाय बाटे। हुआँ बैठाए तो चिल्ला दिया, हियाँ बैठा, तोका कहाँ बैठाई हम? ना चल तू छत पे बैठाई दी। कहे चला घरे में भी बढ़िया से पंखा उंखा लगावा, ओलरी। लाइट वाइट नहीं बाटे हमरे हियाँ। तोरे पंखो में ना होए। जब लाइट ही ना, पंखो कहाँ से होए? यही अंजरे में से रहा तू। तो और का, रात की लालटेन जल जात है। सही बात यार। खाना वाना बनाए है कि वो ऐसे बैठी है? बुआ, खाना वाना का, दाल चावल रोटी बनाए ही। कहा तो खाए को बता रही ना। नहीं, हम ना खाबे, हम खाई का ही अपने हियाँ से। उनका का पता, हमरे हियाँ तो नून रोटी बा। ठीक है। कुछ कहा दिया है का बुआ? नहीं, हम तो का कहत ही, हम अपन आराम से बैठी यही, यही लाइक बैठाई दू। पानी बरसा का आज? हाँ, पानी बरतोर के नहीं बरसा होगा। हमरे यहाँ तो ऐसे खूब चौचक घाम निकला है। देखा जा, बरसे के बाद और घाम खुल गवा। हम देखे तो हम कहे आज यहाँ पानी बरस के लागत, हमरे यहाँ तो नहीं। धनवा वनवा सही है? हाँ, सही तो है धनवा वनवा। बुआ, अपने हियाँ बोलाऊ तू नाही, तू हमका बस हमका ये गुस्सा लागत है। हमरे हियाँ का करबू आए के तू? चला हमारे हर जगह बेइज्जती करा बैठ के। का बेइज्जती करे का? हम कहे कि एको बार बोलाबू, तू अबे तक एको बार नहीं बोलाऊ बस। कौनो 2-4-10 साल में अपने बेटवा के जब बियाह हुआ करब सोचब तब बोलाऊ बाऊ। अच्छा। अबे सोचे ना यही। चला ठीक है, जब करबू तो फिर कही जान, कबो जिंदा उंदा रही तो अउबे करी। हाँ, ये तो हमहू जिंदा रहब तो करबे करब, नहीं तो देखा जाए। ऐसे ना लेके भाग जाए, सही हो गया वो तो। ऐसे कैसे लेके भाग जाए? अपने मन के आएगा? अब तो तू ना जान तू। तू जानत हो, आजकल के हमार बेटा बहुत हमरे कहे में चलत है, बहुत सुनत है। चला, उ तो सब देखा था, के कहा भी कितना सुनत है। चला फिर, और ठीक है? हाँ, वो ठीक है। चला फिर, वो मुँह तक के बुलाता है, जाए मिल आई। जा, तू मिल आवा। हाँ, जा।